अरे सुखे, कहाँ रहे हो अबहीं तक? आज बड़े दिन बाद देखाने, वो हरे भरे जंगल में। कहाँ रहे हो अबहीं तक? का बताई बनवारी काका, आज मूड थोड़े घूम गए कि चली जंगल में घूम आई। अरे तो सुखे, कौने जंगले में आज मूड बना है घूमे के लिए? अब वहू इतने दोपहरे में जंगले में ले आए हो। हरियर तो दिखात, लेकिन वहाँ बड़ा जंगली जानवर रहत है। तोरे नाहीं समझ में आवत, काट खइहैं, समझो? कुछ सोच विचार के निर्णय लिया करो, का पता कब के भेटाई जाए। अरे हमरो लोग से हरामी केउ है यार, हमें लोग का ना मिलिहैं भैया जंगली जानवर, जानत है कि ये सब बहुत खतरनाक है। पता चली, चलो अगवा अब पता चली, मिलिहैं अबहीं तोहार बप्पा। अरे भैया, काहे परेशान होत हो? जितना जने मिलिहैं, सबका समेट लेब। चली था अगवा, देखी था के के मिलत है हमसे। अच्छा तो तू चलो, आगे आगे तू चलबो, पीछे हम चलित है, लेकिन कौनो भूत बयार मिला तो तू ही जाने हो, ओकर जिम्मेदार तू, हम मोटका पतरका केहू जवाब ना दियब। चलो भैया, अगवा तो हम चलते हैं, कौन दिक्कत है? चली थे, देखी थे के मिलत है अगवा हमसे। ठीक है, हमहू चली थे पीछे पीछे, जब केउ भेटान तो पहिले भागब हम, हमरे बस के तो है नहीं मूड़ टाड़े। आओ भैया, ले चली थे, जौन सघन रास्ता है, वैसे तुम्हें ले चली थे, अगवा तो हम ही हैं, दिक्कत ना है, चलो। चलो ठीक है, चलित बा हमहू। बैठो काका, थोड़े का आराम कर लिया जाए, थकी गा हन चलत चलत, फिर चला जात है थोड़े का आराम करे के बाद। अरे सुखवा, हमें बहुत नींद आवत है, आराम ना कराओ। अगर हम कहूँ सोई गए ना, तो बाघ बिलार हमें उठाए ले जइहैं, तो फिर तू जवाब दियो हमरे घर। अरे बनवारी काका, काहे परेशान हो? हम हन ना, रखाइब तुम्हें। देखे थे तुम्हें के उठा ले जाए हमरे रहते। अरे सुखवा, सुनी थे बिगवा, बाघ, शेर, ये कुल घरान है, ये जंगले में रहने कुल के घर रहत है। अब आके हमरे सब आराम करी थे। देखो, हमें नींद बहुत आवत है, अब हम सोवे चली थे, तू बचायो हमें, कुछ हुए के नहीं चाही, कुछ होई गए तो तू जवाब न दे पाइबो हमरे लड़कन बच्चन के। ठीक है काका, सोई जाओ, हम रखाई थे तुम्हें। अरे सुखवा देख, दतवा चियार के उ बघवा दौड़त बा, देख, सामने मिल के सारे कहत रहे, देख, अब समझ में आए तोरे ना? ए काका, काहे हिलत हो? हम हन ना, का संभाल लेबे। चलो, चली थे। अरे भाग सुखवा भाग, नहीं तो उल्ट दी अब्बे तोका, चीर फाड़ बराबर कइ दी। बचाओ अपने आप के, बचाओ, बचाओ। और ना बचाए तो हम गुहार लगाई, जे गंवस मनई बुला लाई। सही हो काका, ये तो बघवा सार हमरे ही बढ़िया आवत दौड़त। जब तुम्हें कहत रहे तो तोरे समझ में आवत नहीं रहा, बड़वा सियार बनत हो तू। अब समझ में आए, हलाल करी तब देखो। हम तो ना चिल्लाए पाइब, कितना दूर जाए, यहाँ से घरा बहुत दूर है, पहुँच नहीं पाइब हुआँ तक। तब जब तक गौवा वाले ही हैं तब तक तुम्हार काम तमाम कइ दी। ना घबराओ, आज तो गए भगवान के यहाँ। अरे काका बचाओ, ये तो हम देखेन सारे की स्पीडिया, तो वैसे हमार पूरा हक्का बक्का परेशान हुई गया है ना, बचाओ नहीं तो ये सार हमरे ऊपर अटैक कर दिए अब। सुखवा, हमरे पास अब कौनो उपाय है नहीं, अब गौवा हमें चिल्लाए दे और नहीं बचबे नहीं ते, तो हम जवाब कौन दे मोटकी देखने के? अरे ककवा दौड़ गौवा क ओरिया दादा, गुहार लगाओ नहीं तो ये मार डारी बघवा हमें सार। अच्छा रुक जा सुखवा, रुक जा, रुक जा, अब तो जात तो है ही है, टोला पड़ोसी सब शांत हो जाइए। गुहार लागो, गुहार लागो, सुखवा के चीर फाड़ा इस बघवा। का ककवा, तोहार जीव जुड़ा जाए का हमरे मरे के बाद? सारे तैं हमें के एकदम उछिन्ने करे, हमें लपटियान है का? सुखवा, एक बात बताओ, अपने रहत के उधमबानी मनई देखी, बवाली मनई के रखी? जाओ सरऊ जाओ, चीर फाड़ बराबर के, हम अब कहूँ ना जाब, तुम्हें काटे चीटे। अब आज तो तोहार जय श्री राम होई गया, तू जाओ स्वर्ग जाओ, और जितना टोला पड़ोसी है सब शांति सुकून से सोवे, बहुत डड़वार कूदत रहे, जाओ, जाओ सरऊ जाओ। अरे बचाओ ककवा, मार डारिस हमें बघवा, हाय राम, अब तो गयन लागत है, बघवा मार डारी हमें। ये सुखे भैया, अब हमार ताकत तनिको नाई है, अब कैसे हम तुम्हें बचाई? पूरी कोशिश हम करी थे, देखो हमहू हो सकत है चीर फाड़ डारे। अरे ये तो छोड़ते नाई, हम कौन मेर छोड़ाई बताओ, कौन मेर छोड़ाई? हमरे बस के नाई है छोड़ावे के।